मने इहे देखो यार भैया बाबू बहिनी, घर दुआर वाले शादी ब्याह खत्ती नाई मानत है, तब प्लान बनावा के चलो भाग चला जाई। अब समय जगह टाइम इहे हम दिहो रहा कि हाँ यही जगह पे आए के हम्मे मिलो। अब बताओ आधा घंटा से आए के हम अगोरित बाटे, अब कौनी ओर से देखाए नाई पड़त ही। अब्बे केउ गाँव गढ़ी वाले देख लेनी तो मार के बवाल वैसे होइ गई, भागे के तो छोड़बे करो। अरे का यार, एतना लेट लगाई दियो, मने अब्बे केउ देख दाख लेई, तो का सोचिहैं कि हाँ, बैग लादे मुड़वा दोनों मिले कहाँ जात बाटे। मने कहे ना गदा बेरिया रही, तबे चली आए, तू मार के सूरज भगवान कपारे पे चढ़ आए बाटे, ओकरे बाद तू चलत बाटे वो। अरे ज्यादा ना बोलो तो ठीक बाटे, समझ पायो बाटे। मने बताओ, ई रतिये समय आए कहिया बैठी बाटी हम 3 बजे से ना, कही तो अभी आवत है, अभी आवत है, लेकिन आयो बाटे अभी है, बोले ना हो तो तोहरा वजियो ना जान पाई, सुन पाई, हम तो कैसे निकलित हम। मने बताओ, इतने देर से हम अगोरित बाटे, आधा घंटा ये हमारा इंतजार का होती है। तो अरे जब तू 3 बजे से आए के बैठी बाटू, तो जब यहाँ हम पहुँचे ना तो निकरे के नहीं रहा ना वहाँ से, कौन जरूरी रहा वहीं बैठा रहो खाली खाल? कौन मेर निकरी हो, कौन मेर निकरी? ना एको फोन, ना पाती, ना बुलायो, ना बुलायो, हम का जानी कि तू ही हो आके यहाँ खड़ा बाटे हो। अरे जब बोले तू जान पाए कि हाँ तू ही हो, तब निकरे हो हम से ना। अच्छा चलो ठीक बाटे, अब जवन भवा तवन भवा, लेट लपेट। ई बताओ चले का प्लान कहाँ बाटे, कौने जगह चले के बाटे? ऐसन जगह चलो कि घर दुआर वाले हेर ना पावे कब्बो भी। अरे यार तू ओकर टेंशन ना लियो, घर दुआर वाले हेरन कहिया कानो कान खबर ना लग पाई कि हाँ यह बाटे दोनों जने। चलो पहले नंबर पर कोर्ट मैरिज करा जाए, शादी, ओकरे बाद कौनो काम। अब कौनो काम धंधा देखे बाटो कि नाई देखे बाटो? अरे शादी करे के बाद ऐसे ना सत्यार बैठे ना काम चले वाला बाटे, कुछ काम धंधा करे के पड़ी, घर परिवार चलावे खातिर। अगर जब परिवार बसावे के है तो ओका खातिर काम करे के पड़ी। अरे यार तुम टेंशन ना लियो कर, 4-6 महीना ना तो वैसे बीत जाई, काहे से बेचे रहे दादा हमरे बड़के दुई ठो भाई, और रहा कम से कम 1,20,000-30,000 हजार रुपया उठाए लाए बाटे नु रुपया, और चला जाई मस्त एकदम से ना कहूँ लिया जाई रूम वूम, 4-6 महीना तो अपन बितबे करी आराम से ना, ओकरे बाद फिर देखा जाई काम धंधे के बारे में सोचा जाई। हे सही महिया हो, हमहू घर में से पूरा चीज बिक्खा बटोर के लेके चली आए बाटी। जान पाए बाटे, हम कहन का कहाँ कौने चीज काम लाग जे, कौनो पता है? अरे बहुते ठीक कही यार, बहुते नीक किहू बाटे, जौन लेके चली आए बाटे तू। जान पाई है? अरे कब कहाँ कौने चीज काम ना लाग जाए, लागी काम। चलो यहाँ से जल्दी से ना निकरो, ठीक बाटे, नहीं तो अब्बे गौवा में ही आई, हेरहो मच गई, हेरहो एकदम से ना। कहाँ गई, कहाँ गई, कहाँ गई? मने बताओ, ई 3-4 घंटा होई गा हम मैं निकरे घर से, अबहीं हेर नहीं है घर वाले, यह शुक्र मनाओ। ए चलो यार, चलो, हम तो कब्बे से नहीं प्लान बनाए बैठा बाटी, रोडवा पे यहाँ जिंगला मोटरसाइकिल लिए खड़ा बाटी। चलो, चलो, भर्रा बैठो, ओकरे बाद हम रेलवे स्टेशन पे यहाँ छोड़े, ओकरे बाद वहाँ से हम बताई देन कहाँ चले के बाटे। अरे अपन जिंदगी अपने ही सबके जिए के बाटे यार। अगर घर दुआर वालन के चक्कर में पड़ी तो जिंदगी हमार तो वैसे नाश कर देते। अपने मन से अपने पसंद से शादी करा देते और ओकरे बाद जिंदगी भर भोगे के तो हम मैं रहते। यह चीज हमरो कहे के मतलब बाटे कि अरे सदिया तो करावत है अपने पसंद से, अपने मन पसंद से। अगर जब उन्हें नीक लाग लड़का तो कराए, उन्हें ना नीक लाग लड़का तो ना कराए। ये का नहीं देखते कि बिटिया का हमरे पसंद है कि नहीं पसंद बाटे। तो भैया बाबू बहिनी, अगर जो ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए। साइड में जो बेल आइकन घंटी है वो प्रेस कर लिया जाए ताकि अगला वीडियो डाले से आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।